हेलो, हाँ जीजा, नमस्ते। नाहीं, ठीक ही। भला बतावा ला, एक ही बेटवा है ससुर के नाती, सुनबइ नहीं करत। आ गाड़ी इतनी बड़ी खरीद लेहे बाटे, हमरे जिए के बवाल खड़ी कइ देब, न कबहूँ साफ करे के, न सुथरा करे के। जब देखा तब ऐसे ना साफ करी करान पाए और लेके गाड़ी में बैठे ले चल दी। आ हमका हियाँ झेले बरे छोड़ देत है, एका साफ सुथरा करे बरे। आवे दे, आज एका हम ठिकाना करब बढ़िया से। किस हमरे लगे फोन करत है? बाबू के लगे फोन कइके ना बतिया लेत है, बार बार परेशान करत है। जैसे लागत हमहिन के लियाइ जाबे विदाई कराई के। आ दीदी ना जाते तब हम का करी? हमका परेशान करबा? ये बाबू बैठा है, नीचे आइके आपन बात कइला, हमका परेशान ना करा। तू जाना, बाबू जाने, दीदी जाने, हम ना जानित कुछ। हाँ ठीक है, रखा। हे बाबू! का है बिटिया? जीजा फिर आवत हैं आज। तोहार जीजा फिर आवत हैं? हाँ। क्या बताई, यह दमाद से हम बौराइ गए ही, एक तो शराबी आदमी, का बताई, आवे जा, चाहे जवन हो चाहे, ओका चाहे ही दुआरे ही आपन नाक रगड़त रहे, लेकिन आज विदाई न करब, न करब तो न करब। आवे जा, जवन होए देखा चाहे बे, हम परेशान हो चुका है। चला, आवे जा। हेलो, हाय, हाय, गुड बाय, टाटा करा, रोज घरवा दलानी में साटा करा, सढ़ुआइन। सढ़ुआइन चटनिया चाटा करा, सढ़ुआइन। पलागी बाबू। तोहार पलागी हम ओढ़ाई कि जसाई? काहे? समझ में ना आवत। कस यार, का करा तू? का करे का? तोका हम समझावत समझावत परेशान होइ गए। यार, हम तोहार दमाद है यार। दमाद हो तो हम का करी? दमाद ऐसे नहीं होते। पूरे गांव भरे में ऐसे दमाद ना होई जैसे तू वहाँ। तोहरे से बुढ़वा तो नहीं होते, जैसे तू पूरा गांव बुढ़वा। गांव भरे में हमार नाक कटाए देहे यहाँ। आ तू हमरे पूरे गांव नाक कटाए देहा कि अरे फलनवा के सार बुढ़वा नीच आए, सार मेहरुआ नहीं विदा करता है ओकर। विदाई कैसे कइ दे तोहार? तोरे साथे कैसे विदाई कइ दे? तो हमरे से बियाह का कइ दे फिर? बियाह का हम जानत रहे कि तू इतना शराबी अहा, गजहा अहा। हम दारू शराब पियत है, अगर तोरे बेटे के मारे होई, पीटे होई, गरियाए होई, कुछ करे होई, तो हमका कहा। त फिर काहे बरे ऐसन करता यहाँ? काहे बरे पियत हा? अरे हमार मर्जी है, हमार पैसे है, हम पियब, तोसे का मतलब है? हाँ, तू मर जाबा, चला हमार बिटिया राड़ होए के बैठाई। काहे राड़ हो यार, ऐसे अरे यार, जब तू इतना पियत हा, तो ई तोहार किडनी फेफड़ा सब खराब हो जाए, तो हमार बिटिया कैसे रहे? अरे यार, कुछ ना होए, पागल है का? कैसे ना होए? हमरे समझ में ना आवत। तोहरे किडनी, हमरे किडनी में फर्क बा। का फर्क है यार, हमरे समझ में ना आवत। हम जब छोट के रहे ना, तो हमरे अम्मा सुई लगवा रही, हमरे अम्मा। हाँ। हाँ। तो तोहरे ही है, अम्मा सुई लगवा रहे, तो तोहार किडनी फेफड़ा सब अब सही बाटे। अरे यार, पोलियो के ड्राप पिए रहे। अब पोलियो के ड्राप पिए है, तो शराब पिए को जौन है, उतना सूट करे वो। अरे यार, जब ड्राप पी सके, शराब नहीं पी सके? तब विदाई ना होए ऐसे। काहे ना होए? जब तक तू शराब और गांजा, ई सब बेवड़ाई बाजी ना छोड़बा, तब तक हम अपन बिटिया तोरे साथे विदाई ना करब, चाहे जवन हो जाए। रोज रोज आवत रहे, रोज रोज ना विदाई करते, लेकिन आज हम कह के लेके जा। आज हम देखा तोहार अम्मा केतना दूध पियाए बा। ए, हमरे अम्मा के ऊपर जिन चढ़ा, बताए तोका। काहे बरे बे? हमरे अम्मी के दूध ना होत रहा, हमका डब्बा के दूध पिया के बड़ा करे। तब तू टिबिया के एकदम रहटा होइन गवा। ऐसे ना बोला तू। कैसे ना बोला? हाँ? हाँ। तोहका उठा के हम दई मारा। तै हमका उठा के दई मार बे? हाँ। तै हमका उठा के दई मार बे? ना मारा। अरे हम तो ससुर ही ना। हाँ, तो ना मारब कहत ही ना। वो मजाक करत रहे तोसे। मजाक करता है, लेकिन हमका हर समय मजाक नहीं पसंद रहा, समझ गया? आज हम आए ही, आज हम अपने मेहरों को ले जाब, अपने सढ़ुआनों को ले जाब। तो हमारा एक बेटी को ले जाबे, इतना बड़ा तोर दावा तेज है। हाँ, बा हमार दावा, तोहार दुनो बिटिया ले जाब। तै हमार दुनो बिटिया ले जाबे, हाँ, तै हमार दुनो बिटिया ले जाबे, हाँ, तो हम ई बाल के, ई दफना देबै। तू का बोलबा यार, तोहरे काम के दम बा। हमरा केतना दम बा? हाँ यार। हमरा केतना दम बा? हाँ। अब तै हमारी स्टील बॉडी देख के बात करे, समझ गए? अरे हम बॉडी बिल्डर वाला दूध पिए रहे, समझ ना, बहुत ताकत बा, तोको उठा के बहा देबा, आसमान चला जाबा। हम जानता ही कितना ताकत बा, जानता ही। ई टिबियावा वाला दमा फूलत बाटे, देखत है या? तो बोलाउबे ना यार। ना बुलाओ यार। हमारे मेहरा बुलाओ तू। खराब करा हमार। मेरा कौन बुलावा? का तोहरे मेहरा बुलाओ? रोज रोज आई थी हम, रोज रोज ना लिया जाए, लेकिन आज लिया जाब। कब बाबू? अरे सढ़ुआइन आ गयो का? हट, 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 चल, चल इधर से दूर हो। बता, तै काहे मेरे घर में मस्त बहरवा चली आवत है? अरे सढ़ुआइन आ गयो का? तू हटा बस। तै इधर रहो, इधर रहो, या कछुआ जिन हरामी के। ए, उल्टा ना बोला, तोहार हम दामाद हई। दामाद होबा। अरे बाबू, कहाँ शांत, रिश्तेदार हन, चिल्लात ऐसे गाँव देश सुने का कहे। अच्छा, तू अपने दिमाग से सोचा, ऐसे रिश्तेदार रहा चाहे, तो पूरा गाँव भरे हम नकिया कटा दे हैं यहाँ। हम तो जानत ही सही नहीं, तू का चिल्लात है? ए! पूरा गउँवा में, हो पूरा गउँवा में नकिया कटाइ दिहले, पूरा गउँवा में। तबई हमार ऐसे फाट के एकदम उ होइ जात बाटइ। का हो जात बा? का हो जात बा? के झगड़ा करत है दिया तू सब? अरे यार, जस हम आए तब जान ले, हमेशा गरमाना ही है। का तू केहू से कम है का बोलत है? अच्छा बताओ, केतना नात हम इनकर दमाद ही। हाँ, तो तू रच्चे लाज शरम करे दमाद है। लाज शरम करते बहुत पालागी। पालागी करे आई है, रहाई दे पालागी करे के। अब देख ले काहे भागत है, पालागी करत है तब। जरूरत ना है, समझे? त हियाँ छुअत है, हियाँ छुआ चाहे, पैर हियाँ छुआ जाता, आ तू हियाँ हाथ लगावत हा। हियाँ छुए है यार, बहुत पालागी। तू रहाई दे छुए के, अब समझे? का जीजा खुश रहा। अरे है यार, ते कहाँ रहे ननका? चलाओ चली। आ गए हैं दोनों मिले। हियाँ का करे चली आई? हाँ। अरे हुआँ ठेका पे, निकम्मा ठेका पे। एकदम है। चल वो बे। खाना वाना नहीं मिलत का, जब देखा त हमरे घरे फाट पड़त है। खाना यार, तोर बहिन यार जाते ना, का करिए, नहीं ना भेजा तोर बाबू। का बाबू? का बाबू आता है? तू अबहीं की आई यहाँ? चुप रहा, हमारे साथे रहा था। उमार ओकर यार दोस्त वाला तबे अपनी ना बनाए दो है, तम बोलत है। बनाए ना सब दे तार भाई, वैसे पहले से रहा, हम का करी? हाँ, पहिले से रहे, पहिले ना खात पियत रहन, जब तोरे साथे रहे लागेन, खाए पिए लागेन। ननका, चल इंग्लिश लेबे? ए बे ननका, एका पहले मार के भगा झियाँ से। पहले बताओ। हाँ। यहाँ, इधर आओ। काहे बरे यहाँ आई है? अरे यार, आई तोरी दीदी विदा करावे भैया। टाइम टेबुल हो तब आवा जात कि जब देखा तब पुर्र से चला आवा। अगर एक दिन विदा कर भाई से हम एक साल ना आए, मजाक ना कर, खुदा कसम। का बाबू? हाँ। एकर बात मान ली का? नहीं। ऐसे कैसे मान लेबे बे? पहले एक सिप हराव भखाव, गंगा गौरैया उठवा ले, सबका कसम खिवा ले, ई जौन है हमरे बात पे अटल हो जाए, वही शर्त पे हम विदाई कर दे। चल बाबू, चड्ढी कसम खा। हट, हट। क्यों रे? तैने चड्ढी कसम खिलावत हवे, ये हमार चड्ढी कसम खात, हमार चड्ढी उड्ढी फाट जात, हम दोबारा चड्ढी ले पाउब? ना फाटे, ना फाटे, गलत कसम ना खा बाबू, था कसम। एकदम ईमानदारी से, एकदम निरछा से बोले। एकदम से। एकदम निरछा से कसम खाए। हट, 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 हट। यहाँ रहुबा, वहाँ का भागत हा? हाँ। तोहरे चड्ढी कसम है, जान ला हम ईमानदारी से लिया जाओ, ईमानदारी से फिर विदाई कर देब, जा तू कहबा। तोर आत्मा एकदम निछर बा? एकदम, एकदम। चल ठीक है, कौनो बात नहीं ना। तोरे माई किरिया खात हैं। हमारा माई किरिया, हमार तो माई मर गई हुआ, काशी में जो है चली गई बाटे। तू का बोला तो तोरा समझ में आवत है? कसम जान दे यार, भैया तू यार हमार छोटवार सार है, तू समझत लेकिन ये ना समझते यार। जीजा सरऊ, कसम खाता ना, अकेला एकर खाए ले गुरिया का। हट, हम भगत आदमी है, हमारे गुरिया कसम खाता, हमारे देवी देवता सब रूठ जाई। ना रूठी, ना रूठी, हम नहीं तो शराबी आता है, हट, हमारे बाबू, हम तोहरे गुरिया कसम खाए कहत है। कब हा? हमारे माला छोड़ता है। ते हमार माला पकड़ लेबे, हमार देवी देवता रूठ जाई ही। हम इतना दिन से पूजा पाठ करत चला आवत है, इतना दिन से मनावत चलावत है, तब ये आलीशान खड़ा कर दे, हम समझे? नहाए धोए चाहे दारू ना पिए कसम से। नहीं, हम का तोरे ऊपर विश्वास कर नहीं। देव तो आए। बाबू लागत ना यो भांग खाए के अभी चार पांच गो। का रे, ननका तो हूँ। ये बौरा ना, ये बौरा ना। बस करा रहाई दे, बैला को जाए तब। बाबू गरमाया ना बताए। कहा तही, देखा हमार छोटवार सार जवान हो गया है, ओकरे चुप रह बस। ओकरे ऊपर हाथ जिन उठावा करा। ताई तो हमारे सामने बोलबा जिन कर, ताई बोलबा जिन कर बिल्कुल। और हट, चल तो ना दूर रहो। हमका लाज में ना दोनों जने खाए पी के आई है। अरे दुल्लू बौरा जाथिन, दुल्लू बौरा ना। हाँ दीदी, तहूँ बोलत है। तू कैसे कमवा करत है, उल्टा सीधे? तो जाए दे ना, जीजा लिया के जाए दे। ताई के समझाए ना बहुते। देखा, हमार छोटवार सार हमारे साथे है, तू हमारे साथे हो जा, गुस्सा जिन कर हमसे। बहुत निक है तोरे साथ होबे। बाबू बैठा, हम पानी वानी लेके आवत है। नहीं, इनका पानी वानी ना मिले। हटा, अच्छा, ए, हटा तुम्हारे। जाए दे, रिश्तेदार रहन ले आई, ए, सड़ुआन। खटी उटी बिछाई दे। ए, सड़ुआन। का हुआ है? कहा तही, अगर अबे, तुमरे इधर आओ, इधर से बात कर, हाँ, इसे बात कर। रुक जा यार, हमार सड़ुआइन है, तो पागल है का? तू किस बोला फिर? नहीं, रुक जा। हाँ। हट, हमारे सामने हमारे बिटिया से कंधा पर हाथ धर बतियाबे, तोरा शर्म रच्चो लागत बाटे। अरे यार, हथवा धर। हाँ, चल, अम्मा से बात कर। चल, हाथ रख। हाँ। बोल अब। कहा तई सड़ुआइन? का हुआ है? चले चल तू ना होए अपने दी संदी तुहाइन। देख ले बाबू, एक बार कहा तई त पानी पियावत है, हमार जान दिन पर दिन हमार करेजा गरत जलत बाटे। सोचत है का गिलास पानी पाए कि ना पाए? नहीं, नहीं, मिले, मिले। हाँ, तो बैठा, हम लेके आवत हाँ, बैठा, बैठा, बैठा। बैठा बाबू, आओ। पानी पियावत यहाँ तू। का करी, रिश्तेदार हैं। हमार जान ला दिन पे दिन पारा गरम होत बाटे। हमका पियाई देते हैं, बिदैया कराए दे, लियाई जाबे, बहुत झगड़ा करत हमसे। जीजा बे कहा था, हमारा बहुत सारे बीसन हाथ। ए, जीजा है का? हाँ, सारे भांग उंग खा ले, बस सारे पता नहीं चले के ही के ना। बैठा, बैठा। बैठ जा। बाबू निहुरा आवा। तोरे ना होता। निहुरा, निहुरा नहीं। अच्छा बाबू, बाबू, आ, बैठ जा, बैठ जा, बैठ, गुस्सा जिन करा बाबू, बैठ जा, बैठ, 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 बैठ जा। हमरे सामने प्यार से, मोहब्बत से बात करा। हाँ बाबू। ए ननका, तै काहे बैठ गया बे? तो कुछ समझ में आ जा, भैंस पोके आ जा, पहले साफ कर। ओके ना है बाबू, हगे है। हाँ, जा, वही, वही जा, साफ कर पहले। विदाई कई दे। अरे जा, पहले हम अपने मर्जी से काम हाँ भैया, हाँ, विदाई करवा दे भैया। पियाई दे। अरे यार, तै हियाँ जा, पहले तै आपन काम कर। अबहीं घूम टहर के आइ के हा, हियाँ बहुत मजा आता है। अच्छा बाबू, बिदैया करबा ना? अब देखा हम अच्छा बन गया तब, बिदैया करबा कि नहीं? हाँ, बिदैया करब। अरे वाह, वाह, लेकिन बस वही बात है। कौन? जौनी दिन, हाँ? जौनी दिन तू अपन ई गांजा, दारू। लफंगई, दारू, और? ई सब आचा पाचा छोड़ देबा, हाँ। त तोहार दुनिया बस जाई। इतना दिन से समझावत चला आवत बाबू, है। तोहार कसम खाए कहा दे, जौन दिन तोहार बिटिया हमरे हियाँ चली जाए, हम सब कुछ छोड़ देब। छोड़ देबे ना? हाँ। पक्का है ना? पक्का बात। चला, तब तू हमार दामाद बने लायक होइ गया। हाँ। खुश रहा, आबाद रहा, गर्भवती भऊ, तोहरे जोड़ौरा बेटवा होइ जाए। अरे बाबू, एक बात बतावा। हाँ। एक बात गलत बोल दे। हाँ। हम गर्भवती ना होबै। हाँ, हाँ। गर्भवती होए तोहार बिटिया। हाँ, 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 दामाद। बाबू, हाँ, बिटिया। दीदी कहत हन हम जाब अब ना। ना जाई, हाँ? हाँ। चला, वहीं उनसे हम पूछी था, तब वहीं बताई सब था। बतिया, हम जाते भूसा भरे। जा तू भूसा भर ला। ए बाबू, हाँ। अभी का बात भाई? तू टेंशन मत ला, जब हमरे बात पे तू मान ले हमार बात, हाँ। त हम विदाई करब, हम ओका समझाउब अपन बिटिया, टेंशन मत ला। लेकिन जितना कहे है, हाँ। उतना करे के पड़े। हाँ, करब, उतना करबे ना। आ नाहीं तो फिर बीच में गड़बड़ाई गया तब? नहीं, नहीं, बिल्कुल ना करब, तोहार कसम खाए कहा था। हमार कसम खाए कहा था ना? हाँ। अगर दोबारा ऐसन गलती किहा, हाँ। त हम कसम खाए कहा था अपने माला वाला गंठी उंठी के, हाँ। हम सीधा सीधा तलाक कराई देब। दोबारा हमरे दरवाजे आवे ना पाउबा। कुछ ना। अच्छा चला ठीक है, तू पानी वानी पियत रहा, हाँ, हाँ। तब से हम बिटिया से पूछ के आवत ही। अच्छा, ठीक है, ठीक। हाँ, तू पियत रहा, हम आवत ही पूछ के। देखा, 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 फिर गायब होइ गई हमार दमदवा सरवा, गवत कहाँ गवा, कुछ समझ में ना आवत। फिर गायब होइ गया, बहिने ई दशा देखावे लाग। लागत बा हमें बिटियो पिछवा इतना आई गवा भुसौलिया में, जाए देखी तो। बाप रे, कहाँ बा, कहाँ बा, कहाँ बा? अरे बाबा, यप्पा, यप्पा, यप्पा। का हो सड़ुआइन? का करता है जीजा तू? अरे कुछ ना, कुछ ना है। अबे बाबू आइए, देखो कि नहीं, का कहिए फिर? का भा? चला बहरे जल्दी चला पहिले। तो का भा? तोका डर लागत बा का? नहीं, हम डराब ना, का बात, हमरे घरे आई कैसे तू करबे? पिछुआ आया है। तो चलबू हमरे घरे फिर? का करे तोरे घरे जाबे? ना जेबू? नाही, हमका नहीं जाए के है। ये पिछुआ चला आई है। का भा तोका? पिछुआ देखा। ये समझाए रहे हम। देखा? ये समझाया था इधर तक। का भा? ये हमारी इज्जत करता है तू। अरे तोहका भा का चीज? तो का पिछवा का करे आई यहाँ, तू हमरे समझ में ना आवत बाटे। अरे, अरे, भूसा भरवावे। तू भूसा भरवाए, उ ना भर पात रही अकेल। इनका नीयत सही नहीं है बाबू। उनका नीयत नहीं सही करते बोलाए है। हम इनका का करे बोला? तब इनका पीछे पीछे आई। हम तो तोरे सामने आए। अब हमार मूड बहुत ही खराब होत बा। चल तू ना। अरे हम का करे, हमको ना करे। चल, चला अब चल, चल। अपने हम बिगड़वाई है। हरामखोर नहीं। बोला ले ही ओका चुप्पे चुप्पे। हम नहीं बुलाए है। चल, चल, चल दे, बाहर, बाहर चल, बाहर चल। काहे भगावत है यार? तेरी मैया साखी ना का मारू। नहीं तो अब तू हियाँ हमारे दुआरे टिकबा जिन करा, भागिन जा अब। अब हियाँ तू टिकबा जिन करा, साइकिल उठावा बस। अब साइकिल तू उठावा, हियाँ चला जा। अब हमार दिमाग बहुत ही खराब होत बा। विदा ना करबा ना? नहीं ना विदा करब, अब तू भाग जा। तेरी ऐसी तैसी में। जब देखा तब एक बिटिया से एक बिटिया, दूसरे बिटिया पीछे। बस चला जा, हमार चला जा, बस। हमार दिमाग ना खराब करा, बताइ देता ही। पगला तू, अब हियाँ खड़ी यहाँ, हाँ? मुँह ताकत यहाँ, ओका बुलाई के जो ना हुआ भितूरी में, भुसौली बतियात यहाँ, जा घर में भाग, भाग जल्दी। बुलाए, अपने आप नहीं, अब तक घर में भाग। दिमाग खराब कर दिया, हाँ। दुई के दुनो वैसा नहीं, ये हमका लागत बा ओका बर्बाद करे बाटे। हमारे एकदम सब सत्यानाश कर देता, हाँ। हरामखोरेन। हे भगवान, का करी? हमरे तो कुछ समझ में नहीं आवत। एक ही हमार दमाद, एक ही हमार छोटकी बिटिया, और दुनो बिटिया वैसन बौराई गई यहाँ। एक वो जाए नहीं चाहत और वो का बुलाए रहता, और ससुर के नाती जब देखा तब पहुँचा रहता।